का बिटिया, का भेष बना गया हुई? बिटिया न हुई। हाँ। छोड़ावा हमरे दादा, अरे नैहर के बरामवा छोड़ावा हमरे दादा। अरे बाबा। का बा बच्चा, का बा? देख हम कई साल जीबे, ठीक है बच्चा, ठीक है। साल है। ठीक बा बच्चा, यहाँ बैठ जा, यहाँ बैठ जा। अलसी बलसी मार बैठ जा। बैठा था बाबा। कई सौ साल जीबा? हाँ। देखा बच्चा, जब बाबा के पास आई ना तो लावा 100-200 दान दक्षिणा दा, तबे देखी बाबा। भाई बाबा ठीक कहा था, पहले ले पैसा। हाँ, लावा। कम से कम 201 रुपया दा। 200 रुपया बा, मैं हम चला जात है। लावा, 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 लावा बच्चा। बाबा के दुआरी पे आए है तो एकदम निधक रहा बैठा। हाँ, अब का कहत रहे बतावा? कई सौ साल जीबे। अच्छा, ठीक है, ठीक है। देखा बच्चा, तू 120 साल जीबा, ठीक बा? 120 साल? हाँ बच्चा, 120 साल तू जीबा। 120 साल बाद रात में 12 बजे तू मर जाबा। अरे बाबा, एक ठे सही खबर सुनावत, एक ठे बुरा खबर सुनावत। 120 साल जीबा, ओकरी बाद जब 120 साल पूरा हो जाए, तो 12 बजे रात ही तू मर जाबा। अरे, तब तक तो मजे आ जाए बाबा। बाबा, बाबा। जा, खुश रहा बच्चा, खुश रहा। बाबा, बाबा, चल सही। ओम तारा रा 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 फूक। अब आज मौका अच्छा मिला बा, अब हम चलत हई बाबा के लगे। अब बाबा से आपन पूरी स्थिति हम बताइत है। अब बाबा हमार कुछ कह पइहैं। जय हो ढोंगी बाबा, जय हो पिचाली बाबा, जय हो छिनरा बाबा। No, no, no. बाबा, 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 बाबा। बाबा। का बिटिया, का भेष बना गया हुई? बाबा, बिटिया न हुई। हाँ। का बच्चा, ई तू का पहिन तू चला आया बाबा के लगे? अरे बाबा, हमार बहुत दुख भरी कहानी बा बाबा। का बा? बैठा, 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 बैठा। जा बच्चा, हमें डरवाए दिया तू। अरे बाबा, तू डेराई जावे, जान ले हमार सर्वनाश होइ जाए बाबा। अरे बच्चा, हम जनबे ना करे, तू मेहरारू मैक्सी पे चला है यार। अरे बाबा, ये अपने मेहरारू बस हम छुप छुपाई के आए हैं। जा बच्चा, अच्छा बैठा, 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 बैठा। बाबा, एक रिक्वेस्ट है बाबा। जय हो ढोंगी बाबा की। का बा बच्चा, बताओ। बाबा, एक ठी ताबीज बनाई देते, हमार मेहररुआ जौन बा, हमरे बस कस में रहे बस। अच्छा, तोहार मेहररुआ हमरे बस में रहे। बस में रहे। उहे सार धर्मेंद्रवा आवत हमरे घर चुलकुकुराई करत है। अच्छा, अच्छा, हमें लागे तो तू मेहरारू मैक्सी पहिर के, हमका लागे तू मेहरारू गुलाम सही है यार। नहीं बाबा, इस समय गुलाम बनाई दीस। अपने भेष में आए होइत ना, तो धर्मेंद्रवा लखत रहत यही से कुचुर कुचुर कौनी बार गए, तो हम सोचन कि जान हमरे पिछवे आई जाई है, पहिने चली। अच्छा, अच्छा, तबे डराइन। ठीक है बच्चा, बैठा और कम से कम बाबा के पास आ है, तो कुछ दान दक्षिणा द्या, 100-200 रुपया, तब बाबा खुश होइहैं, देखिहैं। हाँ बाबा, ताबीजिया हमका बनाई दे बाबा। ये 200 रुपया चोराई के लाए है अपने मेहरारू के पेटिया में से। 1 रुपया लावा। बाबा, 1 रुपया नाहीं ना। जा बच्चा, पहले मेहरारू से 1 रुपया और मांग के लेके आवा, तब देखब। मोर बाबा, पान दाएं गोड़ धइले थे बाबा, वहीं पटिया। ठीक बा, ठीक बा। बच्चा खुश रहा, खुश रहा, खुश रहा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ बच्चा, का परेशानी हुई तोहार? बाबा, हमार मेहररुआ जौन बा, हाँ। हमरे बस में नाहीं ना। अच्छा। उ दूसरे के बस में बा, कौनो ऐसन मंतर मार देते अच्छा, अच्छा। कि हमरे बस में रहे लागे, हमार बात माने लागे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ बाबा। तुका ताबीज चाहिए? ताबीज बनाई दे बाबा। बच्चा, ठीक बा, ठीक बा। ओम क्लीं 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 स्वाहा, ओम शरण क्लीं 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 स्वाहा। ठीक है बच्चा, ठीक है, ठीक है। ठीक बा बच्चा, ऐसन तुहे ताबीज हम बनाई देबे कि तोहार मेहरारू तोहरी गुलाम होइ जाए, जौन कहबा उहे करे। ये तो ठीक बा बाबा, बस ऐसे चाहित है बाबा। ठीक बा, मुड़ी नीचे करा। ओम क्लीं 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 जय स्वाहा। चलो, खूब बर्तन मजाए, खूब कपड़ा धोवाई, जा बच्चा जा, ऐसे तुका हम श्राप दे दे, स्वाहा। ले बच्चा, तबीज जा, तू इहे तबीज जौन बा अपने मेहरारू का खाना में खियाई दिहा। अच्छा बाबा। हाँ, और तू जौन कहबा तहार मेहरारू उहे करी। ठीक बा बाबा, हम ऐसे चाहते रहे ना। तोका भगवती धरे, हइयवा चलो। का? यहाँ आके बैठा है, हाँ? का भा, कैसे आइ गऊ तू? चुप मार के चल के बर्तन माजा। अब कपड़ा नहाए धरे, कुल का धोए डारा कचार के। ठीक बा, चल आवत हूँ। भगवती काटो। No, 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 no. बाबा, ए बाबा। हाँ बच्चा। बाबा। का बच्चा? ई आपन ताबीज ले धरा, जब तोहार मेहरारू तोहरे बस में खुदे नाई ने, हमार मेहरारू कैसे रहे, हमार पैसा दे। देखा बच्चा, तू पैसा दे दे है, तू वापिस न होए ना, सराप दे दे तू, हाँ। बाबा, तू चाही जौन दे दे, तोहार मेहरारू तोहार कहा खुदे ना माने बे, हमार कैसे मांगे, हमार पैसा दे। अरे तो बाबा जान गया का, देख परे ना, फिर बेइज्जती हुई है हमारी। बाबा जाना, हम चिल्लाए चिल्लाए कहा, ढोंगी बाबा है, ढोंगी बाबा है, पिचाली बाबा है, छीनर बाबा। ये हमार मेहरारू है, हमार बेइज्जती कर दी। आज इनके चिट्ठी घरे पे बताई थी। हरामी बाबा है, हमार पैसा दे। हे बाबा, लावा दे हमार पैसा। ले बच्चा, चलिए अब बताई तुमको, का बताई, बताई। गजब बेइज्जती। चल ठीक है, फिर बर्तन माजी ना आई, फिर हमका मारे लागी, का करब हम। चल थी, अब्बे आज हमका कहीं झगड़न। आई गे तू भगवती काटू? आई गे। चल के बर्तन धोए ले तुरंत। ठीक है, पहले बतावा, ऐसे में बेइज्जती करत हो तू? तू वही ले खाइए यहाँ। बतावा, हम 100-200 कमात रहे नहीं, आ रहे दिखावे के चाहिए, तू आयु कोई चला बर्तन माजा में बेइज्जती हुई है। अब बस ज्यादा बोला जिन। ठीक बा, चलती माजब। जाती। खड़े ना रह। बबुआ, पहले वहाँ पैसा दे, पैसा दे। क्या पैसा? मैं आज तो खुदे बस में हम 100 साल जीवावत है, अब वो तो वैसे बर्तन माज माज जिंदगी जियत है। पैसा ना, ना। माँ पैसा द्या। कोहो? ना, पर रोवे लागे हम। फ्रॉड करत है, तू सबसे पैसा लेत फिरत है। अरे तू बेइज्जती कर दू, हमार जाए काम मिले, हमें बताओ तू। जाए बर्तन माजी हम। चुप मार के बर्तन माज ले, कपड़ा पछार के डाल दिया। अब ज्यादा आ, थोड़ी देर बादे आए हो तू तो। फिर बर्तन माजब। बर्तन मजबे? सबसे तू पैसा लूट के पास कमाबे? हाँ? जाते, जाते। चुप मार के चल के तुरंत कपड़ा धोवा। का बताइए भा, हमका बर्तन माजे के बा, माँ मेरे को बर्तन मजावत भी आज। दिमाग खराब। यार, ये लखा, ई कर खेवा बर्तन में वही भुला रहे फजलिया। ठीक बा। माज के तुरंत कपड़ा धोवा। No, no, no. का बताई, बाबा कौनो इज्जत ही नहीं ना। माजे के परी भैया। दा। या तो ले बेच ली। हाँ, हाँ। या। ये मारे बर्तन वर्तन। ले चला बेचा देखो। नहीं यार, बेच ले, कह दे बर्तन चोरा उठा रही है। आज चोरी हो गया समय पे। No, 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 no. इतना बड़ा दिमाग लगा है, मेहरारू देरी बर्तन माजे के बेच के हम पैसा लेके आवत। या, मजा आई, चलती बदे भाई। देखा तू, या पैसा लेके आई। पैसा लेके आया है, बर्तनवा माज ली है। बर्तनवा वही नलका होई। नलकवा फोए? कपड़वा धोए ली है? गरन बजा। या पैसा लेके आते ताई। कहे तू का बर्तन माज ले, कपड़ा धोए ले, तू ई पैसा याने कहाँ पाया है? तो वहीं आवत ना रास्ता में गिरी रही। गिरी रही? चलो ठीक है, गिरी रही। अच्छा, पैसवा ले रहा? हम जाई नलको पे हाथ धोए आई, तब चली खनवा खाई। ठीक बा। हमार मेहरुआ गई बा नलकवा बर्तन देखे, आ कहूँ पता लागी तो हमें पेलबो करी, भाग लिया तो। अरे का बा? कहे पैसवा पाए है, गए नलकप देखे बर्तन ना रहा, बाल्टी ना रहा, और पैसा पाया है। कहे हम गए देखे, हाथ धो गए, बर्तन देखे ना रहा, बाल्टी ना रहा। अरे तो का करी बताओ तू, जब पैसा ना मारे हम देखे ना, बाल्टिया लेके जात रहा, वो लेके जात रहा है। अरे मुरी माई रे, का कही? मारे का धक्का खाएगी। फिर बेचबे बाल्टी, बर्तन? नहीं, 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 नहीं। बाल्टी बेचबे? हाँ, हमने बेचा। अब नहीं बेचा। हमने बेचा। बेचा तू? हमने बेचा। या तू भुलाई जाबा, सबसे चोरी चमारी करबा, पैसा ले, ठीक बा? अब न बेची, अब न बेची। इनका आज हम तो मार के इनका मारे दिगरी हो, जान ले हैं। अच्छा, हम जात हई। आवा तू ले है जब भगवती काटू, हैयवा धरू। लागत बेहोश होइए का? पर नहीं दही जरूर। चोर ये चोर है ये धरा। ए बा, बचिए, नाटक बना लेहन। बचिए भाई ना, बहुत मारता है मेरे को, मार डारत है। कुशल मंगल के नाटक बना लेन भाई, भाग जाइए यहीं से ना, जान ला तू डारे हमें, और 200 रुपये ले ही चलते हम पी लेब दारू, तब संजू साहब। Oh, no, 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 no.